ए, का हो विश्व सुंदरी उंदरी हो, काहे नहीं सकलिया देखावत हू? मने अब आज तो देखाओ, कहे रहू कि बसिया ने परे हमरे यहाँ सुहाग रात मनाए जात है। अरे तो अब तो टाइम आइन गए देखे के, देखा नहीं चाहत हो, देखते हो नहीं? हाँ, अब तो कट्ट मारी चक्कली है ना, कौन डर? ठीक है, तो देखी था। बाप रे बाप, वाह रे मोबाइल का फिल्टर, सत्यानाश होइ गा हमरे जिंदगी का। अरे कोहो मने नास तू इतना करिया रह्यू। हे, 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 तमीज से बोलो, तहार मेहरारू होई। ना को कोर्ट मैरिज में परेन, सीधा बम्बई लेके जाए के रहा। हम तो जानी गोरहर सुंदर ही तो काहे ना कोर्ट मैरिज या कैली तब ले जाई अगवा। अरे ना कोर्ट मैरिज करे होइत तो लइके जाइत, कहूँ पकड़ उठित, कह दित लइ जा अपन बिटिया। दुइ चार महीना जेल में रखत छोड़ दियत। कहूँ फांसी वाला काम तो करे ना रहन कि फांसी दे दिए रहन ना। अपना आपन राह गोड़ लिहन, अब हम का करी? इनका सकलिया तो देख के हमरे घर वाले सुखाए जइहें। कहो, तू इतना छल हमरे साथे किहू? का छल किहन? हम छल किहन है कि दयू हमरे साथे छल किहन? जा हमरे माई दादा के देखो कितना गोरहर हाँ। अब जब हम करिया होइगन, हमार कौन गलती? तुमसे हमसे लड़के हुआ करिया हुआ, तब उन्हन के लड़कन के कौन गलती? अरे अब तू जो करिया हुई तो करिया होबे करिया, हम गोरहर हई, तू गोरहर होती तो गोरहर होता। ऐसन कौनो बात ना है, हमार माई दादा गोरहर हाँ, हम करिया होइगन। तो आखिर कैसे तार हिम्मत भय फोटोया भेजे कितना गोरहर? का करी, दिल का बात बताई था आज। जितना ह लड़के देखत रहे, कुल दहिजरा पुतवे रिजेक्टर कइ देत रहे। एक्को ह ना कहे कि हाँ, हाँ, पसंद ही। तब अपने जिंदगी से कचाई गयन। हम कहेन अब ऐसन करब कि कौनो लड़का ले अब पटाए, और जब हमरे प्यार के माया जाल में पड़ जाई, हम अच्छी तरह से मुहाए लागी, तो नाव निकोर तो कह नहीं पाई। तो जे सच्चा प्यार कैली ते छोड़ियो नहीं पाई। यही मारा हम प्यार मोहब्बत पर ज्यादा विश्वास किहन। तब तोहरे लगा हम फिल्टर मार के गोरहर गोरहर फोटो भेजन कि बाद में अगर ये देखबो करिहें कि करिया ही, तो जब सच्चा प्यार करे होइहें तो झुकी जइहें। अरे का झुकी जाब, मने तू हमार सकल नाई देखे रहू। प्यारे मोहब्बत करे के रहा तो करिया लड़का ढूंढ के हेरतू मुहात जान से ज्यादा। अरे चुपाई मारो, ज्यादा टेंशन ना लियो, के जाने तोहरे साथ रहत रहत गोरहर आ जाई। गोरहर रह के का करी, जो ना मानन मुहात तू है तो। अरे जाओ, तू करिया होई के इतना बड़ा बड़ा सपना पाले रहू, गोरहरे के साथे जीवन बितावे के। जवन लड़के गोरा होत हूँ, गोरे लड़के चाहत हूँ, तो करिकिन काहे नहीं चाहे कि करियस हुआ? नीके चीजिया सब है चाहत है। बहुत सीधी सी बात है, तहारी शकल देख के हमरे घर का मनई जइहें बउराए, और हमें निकाल दिहे घर से। जब तो हम तुहें लेके जाब, तो अपशब्द नाई करी क्यों? अरे तू एक दाईं कोशिश तो करो, बैला दिहे तो बैला दिहे। इतना सेवा करब सबके कि दिला जीत लिया। हम बड़ी कमियाड़ा है। उ कुल कुल देखा सुना है। ऐसे बहुत जनी कहानी जब शुरू शुरू में ब्याह होई, और अपन कलाकारी देखइहें, खूब काम करिहें, मेहनत करिहें कि बड़ी कमियाड़ा पतोह है आई, बदियम सबके अंगिराई आवे लागत है। बदियम तू थके लगबू। लेके चल के देखो तो। अब हत तोरे के, कौन यार का बात कही करती मने हम घर में घुसरे पाई? हाँ, सकलिया सूरतिया कुछ होत, तो जरूर है कुछ सोचत बाद में। बहुत बड़ी खिलाड़ी रहू दादा, तू तो जिंदगी नाश कर दिहू। तुम्हें तो छुई ही मन ना कहा था। अरे बाप होगा जब गलती होइगा हमसे, तब भाई तो कही। का उतना कोने होते ना होते, अब तो कट्ट मारी च होइगा तब का। हाँ? वहीं रहो जहाँ बैठी हो। तब भाई तू ना हमसे मिला आवती रहू। यह हम बार बार सोची कि जब मिलक कही था तो काहे नहीं मिलक तैयार ही लड़किया। अच्छा, दूसर के हुआ तो इतना बतिया सुन के पसीज जात, जितना हम तुहसे दिलक बतिया बता डायन। आज तोहरे बहन बेटिया के साथ ऐसा भय होत तब, ऐसा करिया रहती और ना कहूँ बैठत तब, तुहूँ सोचते हो कि कोनो लड़का पसंद कइले। वैसा हमहू कहूँ बहन बिटिया होई, पथरे वथरे के मनई हो जौन नाई पसीजो। वह चाहत हो फसरी वसरी लगाए के पंखवा महिया आत्महत्या कइली, बस तार हो जा जीवन करा बस। और शराब पी के मरब दयू तोहार बियाह करियस करा हमें। अरे हे, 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 नहीं, नहीं, ई कुल कदम ना उठाओ हो। जो तो तू ई कुल कदम उठा लेबू ना, तो जिंदगी भर हमें तो जेलिए में रह परी। हाँ, तो ही नाते कही था। हाँ, ऐसे करीब में बैठो आई के, कुल गिला शिकवा भुलाए जाओ, कम से कम जवान जुहान तो है, कहूँ बूढ़ी तो पायो ना कि घूंघट उठाओ तो झुर्री परा रहे। अब कुछ नीक नहीं और प्यार मोहब्बत का बात करो। जब से पैदा भयो जिंदगी की खुशी का दुई पल आ है। उ कुल तोहरे लिए होई, हमरे लिए ना है। हमरे लिए तब रात जैसे तार फोटोया देख रहा। तो सकलिया तो हुए हुए, बस इतना है कि फिल्टरवा मार गोरहर भर हन बस। तो सकलिया से प्यार करो, फिल्टरवा ना हंसाओ। कटिंगिया पसंद आए रहा तो कटिंगिया तो लिए बैठी है तोहरे अगवा। अब बढ़िया बढ़िया बात बोलो बतुआओ। का बढ़िया बढ़िया बात बोली बतुआई? तू घूंघटे में रही होती तो ठीक रहा, कम से कम ई तार सकल ना देखे होइत। अब हियाँ नए पलोम तुहाँ हम लइके चला है, सिम उम इंडिया कामे नहीं करत है, हियाँ नौकरियो बड़े कठिनाई से मिली और महंगाइयो बहुत यहाँ है। तो किया कहा था इतना टेंशन पियले रहो अपने दिमाग में? चलो हमहू कुछ करब, बैठ के थोड़ा ना खा। हमहू मेहरारू ना होई, मरद कमाए, मर मर गाड़ फाड़ फाड़ हम ऐसे करी, कंधे से कंधा मिला के साथों साथ चलब। हम हमें में की होई, एक रोटी में दुई रोटी कह देब, आधा आधा तू के, आधा तू खाई लेबो, आधा हम निबही जाई। जे ऐसन कुल रहत ही ना आई बही, तेकरे दिमागो बहुत रहत है। हे, बहुत तो हमरे सीधा फायदा ना उठाई बही, वही बही ना कहो, हम कौने ओर से हमारे आए बा है। चलो लेके श्रीलंका में, वहाँ के लिए अब हम बिस्सा संदरी रहब। श्रीलंका ही तो लगते ही हो, ऊपर से पढ़लो लिखलो ना आइहो, एको अच्छा रंट संट बोलत ही हो। गाँव बड़ी बिटिया कितना पढ़े रहती, जने चीजें में होशियार चाहिए हमें आड़ी। अब तोहरे नसीबे में लिखे रहन, ढेर परेशान ना हो। जाओ चुपाई मार के आज घूघूट उठाए हो, हमार तार सुहाग रात है, मोमोचा लई आओ खाई ली। कहत नहीं पलऊ मोमोचवा बहुत मस्त हुआ है। हमरे नाई पैसा कौड़ी रही गा। अरे तो टेंशन ना लियो, अपने भौजी गुल्लकवा उठाए ला है, वही टरालिया बैगवा मैया है, गुल्लकवा लियो फोरी, कम से कम बीसन हजार रुपया बटोरे रही। तो तू का करे अपने भौजी गुल्लक उल्लक उठाए लायो? अरे तो अब बियाह गौन ठीक है सुतारे करती तो दान दहेज नहीं देती। यहाँ फ्री फंड में माई दादा कितना वरा दे दिहन, भाई भौजाई कितना वरा दे दिहन, भाग के चले आने चवन्नी ना उनका लोग का खर्चा हुए कुल बचाए दिहन। एस बिटिया केकर पैदा हुई है जितना अपने नैहरे के बारे में सोचे। माई दादा सबका हम कुल नैहरे मनइन के अपने बचा का है। तो ठुगुल लकवे सही मरे जिए भरक धई लिहे हम कि कहूँ वराई वराई पैसा वैसा तो निकारब। ये तो नाई कहत हो कि पहिन ओढ़ ले चलो पूरा नेपालवा घुमाई दी। हाँ, हाँ, वह 10-20 हजार तोहरे गुल्लकवा में होई, वही से तू पूरा नेपालवा घूम लेबू। 20 हजार माने कुछ ना है, जो ही खाली काठमांडू चली जाओ टहरे। काहे नहीं? काठमांडू में 20 हजार पूरा खर्चा हो जाई हमार। ये तोरे काठमांडू शहरवा के, तब ना होले चलो काठमांडू है। देखी बीसो के बीसो पूरा वरा जाता कि कुछ बचतो है। हाँ, काठमांडू। ये तो वह तो हमहू कही था, चार कान तोहरे है का? काठमांडू। दह पगलाई जाब हम। सुनो, बहुत ज्यादा टेंशन ना लियो, जानो कि नहीं, नहीं दिमाग में घर कही जाई, बेसन वसन पोतब गोरहराई जाब। वहीं जाओ, देखो हमरे गाँव जुगुर छलना ही इतना करिया रही, अब तवन वनका का मरद वन है बहुत मोहात है। कुछ ना क्यों ना मोहात होई, वैसे झूठो चाहे पाथत हुआ, वही जुगुर छलना ना, जो ना रही गवैया दिया, कौनो ओर से ना लागत है कि उनका मरद मोहात होई हैं, उन्हों अपन जिंदगी ये काटत होई हैं। हरिया। का हरिया, कुल देखा है, नैहर में रहत ही कहा थी, जेकर मन मोहाई ते नैहरे नाई रही। हे, त एकर मतलब तू हमें नैहरे नाई पठैबो कब्बो? निकाह ना पठो, बहुत कचाए गए रहन। यन्हा का पता है, एक दिन जो तू कब्बो ये जाए पाई अपने नैहरे, तो फिर जीवन मनाए लायब हम। हम तो सोची था ना, तो ही नेपालो में करो खाओ, और हम चला जाई घरे। नाई तो कहूँ तोहरे दादा वादा हेरत हेरत तुहें FIR दर्ज कराए थाना जा, तो सारा सक्का हमरे ऊपर चला जाई। और जब हम अपने घर हाजिर रहबे कुछ दिन, तो सब सोची नाई कहूँ लइके गई नाई हो, एकर हाथ नाई है। अरे तो हम यहाँ कहाँ मनई मानुष का जानी थे, कौनो नेपाली राख ले तो वह चाहत हो नेपालिन हो जाई। अरे चुपाई मारे रहो, बहुत ज्यादा टेंशन ना लियो, कही था एक क्यों कुछ नहीं जानी तोहरे ऊपर काहे का सक्का कहूँ का जान पावत था के लइके कहाँ गए। हम अपने गमुक भौजी लोग का बताए रहन अपने दिलक बतिया, लेकिन नाई बताए रहन कहाँ लेवंडा हुए। बतुआ बतुआ बैठी हूँ वहाँ सबका, तू समझे वाले कुल समझ ली हैं। ए हाँ। काओ? अरे हम बताए दे रहन। काओ बताए दे रहू? अरे बताए दे रहन। ये काओ बताए दे रहू? यह बताए दे रहन कि हमरे भौजी अपने नैहरे को अपने भाई से कहे रही ब्याह हेरो तो उनका भाई लगाए रहे। और उ लड़िकवा के नंबर अपने भौजी के फोनवा में से चुरा ले रहन। ओकरे बाद हम कहन हम बतुआए लाग रहन कि हमसे प्यार कैली, तई नाई कही करिया ही मारे मुँह के कैली बियाहवा। ये कुल बताए चुकी है। फसायु, फसायु तू करिया रे फसायु। गजब हमारो जन्म होई गया रहा तुहे झेला करती। न को यह कुल झांसम परन, जहाँ महतारी बाप करे तहाँ चुपचाप कैले के चाही। उछट गया रहा हमार तहार बियाहवा तो उछटले रहत। और इहो जान ले उछटो नाई रहा। तू ही कहवाए रही कि हमार भैया जाता, हमार बप्पा जाता। पार्ट 2 की 3 में है उ बिडौआ। और तू हमें सिखाए रही कि हमार भैया हमार पप्पा जाए वाला है, और जब ई कहिया लड़का वाला लड़का देख ली, तब तू चुपचाप खड़ा होइके यह कह दियो कि हम कोनो और लड़की से प्यार करी था। तब उनके लोग भाग गई हैं। काहे कुल जलवा तू पसारे रहू बताओ? अरे हम एहनाते तुमसे ऐसे कहवाए रहन कि हमार बप्पा हमार भैया तोहरे यहाँ बियाहवा देखा जात हैं, और तू कह दियो कि हम केहू और से प्यार करी था। जानत हो काहे? जानत रहन कि अब बियाहवा तय हो जाई, तू जुरते पसंद आ जाबो हमरे दादा माई का सबका। तो जब तू लड़की देखा है तो कहते ना करबे से। हाँ, तो ये तो बात सही है, जो तू इतना तिगड़म ना चलती, तो आज तू हियाँ आए बैठी रहती हमरे बगले इतना सटके। वह तो हम वही दिन देखता रिजेक्ट कर दी। हाँ, तो हमें मालूम रहा, हमें 10 लड़के रिजेक्ट करे रहे, 10-10 ठू। कोनो दहिजरा पुतवे ना बियाह करे तैयार होत रहे दादा। अब तो हम इतना तिगड़म वहाँ चल के तुम्हें पायन कैसो बपई। हाँ, तो पाए गए हमें, तो हमरे कदमों में रहे कोशिश करो, सर पे ना चढ़ो। तो क्या अपने पति परमेश्वर के सर पे चढ़ा चाहता, कदमों में तो रहा था सब। अब देखो बाऊ, मन बुझाए का अपन, हमें मानो जानो, अपने जिंदगी की नई शुरुआत करा जा। चलो, ये कुल लिखंती ऐस हुआ था, जाने के ना है, कहती कि कोखिए में पेटवे में रहो, तब रिश्ता बांध दिया था दयू बाबा। दयू बाबा किया हुआ? जत्तरे के दयू को ना जानते हो, दुनिया का रचयिता, जोड़ी बनावे वाले। का बताई, हमरे कुल बहिन वहिन हई, कुल स्कूल जात ही, पढ़त लिखत ही, कुल शिक्षित ही। हमरे अम्मा ना आए तुम्हें बर्दाश्त करिहा। अब हद तरीके भइल बिया हमारा करे बिया का उखाड़ ली हैं, हैं? वह ना कहा चाहत रहन, वह कहवावत हो। ये तो ना सोचत हो कि गाना गुनी कुछ सुन ली, प्यारा मोहब्बत का कोनो नीक नीक बात कही, दिमाग खराब करे हो। ए बतहर बहुत दिमाग जौन खराब होता ना, छोड़ के छाड़ के चला जा, बस रह जाबू यहीं। पूर्व पच्छू ना जानत हो, घर तक ना पहुंच पाइबू तू। ए, हम कगदा धई लिया है, दिखाई दिया भाई, पट्टा मारिच के भाग गए मिला, तोहरो फोटो लागे हमरो। भलिया, कहत नाई पालवा, इंडिया का पड़ोसी दिया सुआ, जाने बोलत पटीदार, पहुंचाए दिया रे हम वहां तक। बड़ा नरक है। अब इससे पहले कि और कोनो आफत हमरे ऊपर आ जाए, लाओ अपनाए रही है का और का करी। धीरे धीरे नहराही सटाए, ब्याह तो करब दुबारा गोरहरे से। अच्छा तो बताओ, घरा कहिया लेके चलबो हमें? अरे मने अभी मारे डर के हम अपने भाग हई, हेर वेर के तोहरे माए दादा सबका पटाए जाए तो जानियो। तू का जानत हो कि तू घर छोड़ के भागल हुई तो तोहरे घरे हरहो नहीं परा हुई? परा होई, परा होई। हमरे गाँव के ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, सभे घास काटे खातिर हमें बोलावे आए रही वहीं, हमें तो ई बात पूरा विश्वास है। हाँ, घसियो काटत रहू तू। तब और का, तोहरे घरे चलब काटब। कटावे लायक हइये हू, कटाए जाबे करी, यही जरूरत रहा हमरे घर में, क्योंकि घसियो काटे लायक आए जाए। हाँ, हाँ, तो कुल करब ना, मने अपने काम नाई करब घर के। जाना था, हमरे गाँव में भौजी लोग रोज डेली यहाँ में बुलावे, तो कहियो हमार अम्मा चली जा, कहियो भौजी चली जा, अब अधिकतर हम ही जाते हैं उनके लोग के साथ। हाँ, तो इहो जाने रहो, घसिया काट काट जौन तू कुल पोलवा दे डारे हो उनके लोग का ना, हमें तुम्हें खोजे में एको मिनट रिम्यू नहीं लागी। और जौन तू मनम गांठे ही कि हम कोट्टा मैरिज, कोट्टा मैरिज जौन करत ही कि कैली है, हई गिर्रा ले जइहें तहार माई दादा हमरे लगस तुहाँ, जो तो पाई गई। अरे दादा, हम ना जाब, चाहे जौन हो भइल भैया, हमार करबे कानून लोग से ऐसे कह दिया, अभी डायलॉगवा मशहूर है। अच्छा, ये बताओ कि जब तो हमें लेके चला गए, तो तू हमें बिना रह लेबो? तुहें बिना रहे हमार नौबतिये ना आई, तुहें लेके चला जइहें तो हमें आसानी से छोड़ दिहें का? बड़ी तू होशियार हो, हमें जेली में डराइ दीहैं। तब तू यह कुल का टेंशन तनिको भर ना पालेव अपने दिमाग में। हम ना तुम्हें जी जान से छुड़ाई लेब। कहि देब हम अपने भाग का आएन हैं। जहाँ करियर बयान दिहन तहाँ वहाँ सबके बंद होइ जाई। ठीक है, अब चुपाई मार के सूत जाओ, हमहूँ क सूते दियो। हमार दिमाग बहुत कुल चक्कर काटत है। अब तुहें लावे से हमार जानथू इतना जिम्मेदारी बढ़ी है कि का बताई, अकेल चौकेल न नीक ना, मेहररुआ खर्चा पड़ गया हमरे ऊपर। का करी, का ना करी। भिन्नही कौनो काम धंधा हेरे जाओ और का करबो। पहले रहे मुँह अच्छा खा ली भर पेट, तब नीनिया हमरे आई, नाहीं तो नींद उन नाहीं आई। अब यह जुनिया तुहें मोमोज मिली, अब आज भूखे सूतो, भिन्नही हेरे निकरब, तू लेटो बैठो, हम टॉयलेट कइके आइत है। बड़े आफत में फंस गए हम, इतना अच्छा खासा जिंदगी जियत रहन। ई कुल बड़ा खराब चस्का हुए, लवंडियाबाजी वाला, झेली था बैठा अगला यहाँ, बड़े पाल लिहन अपने जू का। चला गए हमरे हर बारे टाइप लेट है, आज भूखे सुतई हैं। चला अच्छा, कौनो बात नाहीं है, हमार तो नसीबिये बड़ा खराब है। सोचे रहन कि गाना सुनिहैं, प्यारा मोहब्बत से मीठी मीठी बात करिहैं, मोमोज खवइहैं, कुल अरमान में पानी फेर उठा। चल टिकुलिया, कौनो बात नाहीं है, कहत जे पहले दुख पाए रहते ते सुख भोगत है। एक ना एक दिन तो इन्हें लाइन पर लाइफ सुधरिन जइहैं। जब इतना दिमाग लगा के नहीं पाए गए, तब इन्हें दिमाग लगा के अपना नहीं लिया।